भगवान कुल खनवा अच्छे अच्छे बनाए हुए बता। आज भैया आवत है ना, आज हमने बहुत बढ़िया बढ़िया खाना बनाए खियाई। पूड़ी बनाए बहन, सब्जियो बनाए लिहन, खीरियो बनाए लिहन, और तनी हलवा हलवा बनाए ली, और पापड़ वापड़ बनाए ली, और सलाद वलाद काट दिया था, हमारे भैया आवत हैं। अरे जिज्जी, कहाँ है वो? बाप रे, ई ललकी बदरकाटी कहाँ से आई दादा? अब देखी तो नजर मार दी। जल्दी जल्दी कुल लुकवाई दी हाली हाली। अरे जिज्जी, तू का बनावत हो? पूरा गौवा महका है दादा, इतना महकत रहा, हम सूंघे सूंघे चली आए। जाओ बहिनी, कोनो इतना अच्छा चीज तो नहीं बनाई तो सूंघे सूंघे चली आई। अब बहिनी, जैसे बात बा कि सबके सब खाना बनावा, लेकिन हीरोइन से बनावत नहीं। अरे लेकिन जिज्जी, हम तो बनावत ना, तो हीरोइन जी तो महकत है, का बनाए तनी बता दे मुँह के। अरे वो आज हमारे भैया है ना, त्योहारी लेके आए, तो वो कहन कि लाओ तनी कर दी। अच्छा, तो अपने भैया कत्ती खाना बनते इतना बढ़िया बढ़िया। का बढ़िया बनाए दादा, देखत ही हमरे बुढ़िया उड़ी जनबे करेलू हाल कौन मेरी कितना कंजूस। और वो जौन बा घर में कुल बनाए थे और का बनाए। और बताओ कौन काम रहा, कैसे आई हरियन? अरे ना जिज्जी, हम महकिया सूंघ के चली आए। दादा रे चली गए बदरकाटी, कुल पे नजर डराए तब बे। चलो दादा, खाना पानी होई गए, कुल रख दी थे बढ़िया से, नहा तो तैयार हो जाए, हमारे भैया आवत हैं। और ये लोग कान का गई, कहीं मिठाई लई आवत, दिखाई नहीं पाई, तही रुक दुकान का रही गई। लागत है जग प्रेम देखे कहाँ रही गए। अब्बे आपन कोनो मेहमान आए होते ना, दौड़त दौड़त जात, 2 मिनट में लाके भेज देते ना। हमार भाई आवत है ना, तो कर में 10 घंटा लगबे करी। अगर जो ना समय से आए तो बताई बन में। अरे ये ललका जानत ही हो, बड़की जिज्जी इतना अच्छा अच्छा खाना बनाई है, का बताई। हाँ, ये बतिया तो जाने ली कि बड़ा बढ़िया बढ़िया खाना बनावली बा, तुम्हें कैसे पता चला? अरे भैया, कलयुग के मनई का कही पता है, इतना बढ़िया महकत रहा, हम गए उनके घर, लेकिन मेहरारू नहीं कही कि हाँ ला तो सिखाई दे, थोड़ी दे दी, कुछ नहीं दी, ऊपर से कहा दी कुछ नहीं बनाया, रूख सूख बनाया तो भैया खत्ती। दादा रे, वैसे ही हमने करे तो घटना ये तो भैया खत्ती। तू सही कहा थी ललका, वैसे ही। और का दखिनाही बहन, तू आज से जानती हूँ, मैंने बहुत पहले जाने थे, पर भली भय उ सौदवा भी हमें नकेल नहीं भुलाते। नहीं मोटकी, तू कौन देखा तो नहीं बे, तू कहाँ देख रही हो का? का बताई ललका, हम तो आए, तू तो यहीं बैठी रही, कहीं कहाँ गए? लेकिन देखो, देखो तनी कितना मेरे मेरे खाना बनाए में, उसे जुट्टे के कुछ बनैला नहीं है। जाओ दादा, तू उन्हें आज जानते ही, उन्हें पहले जाने रे, खाली दूसरे के खाए में आगे रहा नहीं, अपन देख देम नहीं। ये ललका, इससे बढ़िया मौका ना मिली, चलो चौका मारल जाए। बिल्कुल सही की दखिनाही, चलो ये मौका जल्दी से लेके हम भागल जाए यहाँ से। वाह दखिनाही, तू सही कहत रही हो, कितना बढ़िया खुशबू है। जब खुशबू इतना बढ़िया है तो खाए में कितना मजा आई हो। अरे ललका जिज्जी, धीरे बोलो धीरे, एक तो शेर के माने में आई घूम के लिए मटकी ना तो हमें छोड़ी ना एक करम। अच्छा ठीक है, मजे मजे बोलो। अरे बहिनी, तुम धीरे बोले के कहा, चलो तू लेके चलो, थोड़ा भागल जाए से। ये ललका, हमारा तो कुछ छोड़े मन नहीं खाते हो, कुल ले चलन जाए, का का कहते हो? मने जान जोखिम में डाल के आन चुरावे तो कुछ छोड़ के जाओ, कुल लेके जाओ। हाँ हो, तू सही कहते हो, चलो जल्दी जल्दी भागो ललका। ई बनवरिया दहिजरा पूत काहे कहाँ रही, अभी तक तो मिठाई लेके देखा नहीं पड़ा। पता नहीं मिठाइया लिए गा है कि बनावे गा है कि नहीं, हलवाई बनेला। अब पता नहीं कि चौराहो गए हुए, कहूँ निकल दिए हुए, का बताई हम ये आदमी का कचाई खान दादा। काहे को दिया कि हमारे माई दादा लाइक बांध दिए रही है। चलिए दादा, अपन घर में तोप ताप के रख दी ताकि ठंडा है ना, हमारे भैया कान का रहे कि अभी तक अइबे नहीं किन। अरे हमार दादा हो, कुल हमार खाना कहाँ गए दादा? ये तने मेरे हाथ से उठ के सुबह नहीं पछिला रहे, उठ के बनाए रहे दादा, हमार खाना कुल कहाँ चला गए? मने कुल के कुल बर्तन खा लिए, कुल हमार खाना गए तो गए कहाँ दादा? अरे बाप रे, मने ये कौन डाकू है कि जो खाना चोरी करेला? मने हम बेवकूफ रहे, सुबह से उठ के बनावत रहे। यक्को कुकुरो बिलार ना, ये कुकुर उकुर आए तने बटर मार करे हो, तू खाए कुछ छोड़े हो, ई तो पूरा पूरा खाना साफ बताता। मने पपई रे पपई, इतना आँखी में काजल निकाल रहा बिल्कुल। दादा, ये खाना लाए तो लाए कौन के पपई, अब हम का करी? ई जरूर ये भतार काटी देखने ये काम हो यार, ये लार चुआवत। खुद तो बस वो हैया नहीं कोनो चीज का, और क्यों बनाए रे तुम्हें लार चुआ पहुंची, वो जरूर लेके गई हमार। मने कान को सिखरी नहीं है, हम कौन भी भसुर ना बना खाए, बना ना कत्थू करे, खा दिन छिछुआ के दिन के घरे, उनके घरे। चली थे, चली थे भैया बहनी लोग, अगर जो उन्हन के घर मिली है तो उन्हन के पटक पटक मारब। भैया बहनी लोग के निमक धरा दिया करो, हमारे थे तो घरों डाका पड़ गई उनने। देखी ललका कितना स्वाद के खाना बनाए ही। और कबाऊ वैसे थोड़े ना खाए था मोटानी, इतना अच्छा खाना बनाए तब तो मोटानी भैंस खाए। और का दिन भर बनावली बढ़िया बढ़िया खा लिए, तब तो भैंसन खान मोटा जाती, लेकिन केहू दिए नहीं एक दिन। भतार काटो लोग, हमरे खाती हमरे बुराई। मने बताओ भैया बहनी लोग, एक तो चोरी करके लाई है, जो थरियम खाती हुई थरियम छेद करती। करे भतार काटिन, ई बताओ, तू हमार खनवा का चुरा के लाई रे? अरे बड़की जिज्जी, तुमसे ई के कह दे सो, तू ही तो कह रही कि जो अपने घर बनाए ले, तो हम अपने घर बनाए ना। तनी ज्यादा हमें समझ सकती बनती ना बनो, मने देख नहीं कि मेरे घर खाना, के घर खाना हुआ, मने हमें सवेरे सूत के बनावत रहन, तब तो नहीं। अरे नाई जिज्जी, तू मने यकीन है हमरे कुल करम। भतार काटो, ललको तो सफाई दिए आई हूँ मैं, हमें तो खाली रह के हमें दखनी है 420, लेकिन तू घुस बढ़ के आई हूँ। अरे जिज्जी, कौन सबूत बा तोरे पास? कौन सबूत बा कि हमरे चुरा के लाना? ऐसे काहे कहती हूँ? हाँ हो जिज्जी, हाँ, काहे कहती, बताई दे तू। मैं, तू जौन बनाए बाबू, हमरे ना बनाए का? भतार काटो लोग का सबूत चाहिए, रुक जाओ। पकड़ के झोटवा उठाई के मुड़वा बरोबर पटक दे जानियो। एक तो हमारे खुनवा ऐसे खुल गया, खाना को खाई गए, ऊपर से झूठ बोलत है तोरे दोनों। अरे जिज्जी, माफ कर दो, बरवा छोड़ दे, हमारे कुल बरवा झर जी दादा। अरे मैं जिज्जी छोड़ दियो। हाँ हो जिज्जी, हमारे छोड़ दियो, हमारे वैसे पहले से बरवा कम बाटे और कुछ हो जाई। ऐसे तो ना छोड़, मने हम पछिलारा चुटकी खाना बनाए ना, तो 2 मिनट में चाट पोछ के बैठ गई, और हमारे भैया आवत तो का के चली के चुप्पे से कुल बर्तनवा मांज के फिर से खाना बनवा लेना, दोनों जने उठा उठा पटक छितराई जाऊँ। बोल, फिर आज के बाद ऐसन काम करबे तू दोनों? नाही जिज्जी, आज के बाद ऐसा नाही करब, वो बड़की जिज्जी, गलती हुई गई, मोटका जिज्जी। बड़की जिज्जी, वहाँ पे बड़की जिज्जी, पीठ पीछे भैंसिया। अरे नाही जिज्जी, आज के बाद कोनो गलती नाही, चल कर खाना बनवाए, तोर भैया आवत हैं। चल भतार काटी, चल।